या देखा, या देख ले। बम्बैया वाली बहुत नाम सुने यही है, या बम्बैया वाली यहाँ आके बैठा है। कहाँ गइन यार रिमोटवा लइके, कान कहाँ धइ देहे यहाँ? तैं रिमोटवा लइ आवा, टीवीया देखी तो। खनवा बनवत तबो रखे रहती। खनवा बनवत ना लइके रहे, गदेलवन पाइ जाती। लावा अच्छा। तू चालू करत रहती। का करी? हाँ। टीवी, अच्छा, हाँ, चलत ते है। तोहरे अखियन का भा है? मिली जो नजर, हुआ ये असर, ये दिल गुम हुआ, अरे बेखबर। छुपी है शरारत तेरे प्यार। हमरे अखिया में का भा, ई सब तो जेहिन कहत अखिया में का भा है, अखिया में कहाँ भा है, देखा। या देखा ना, एकदम लाल भा है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। उ जौन नइकी बीमारी चकन, आई फ्लू का कुछ कहत है, इसका कहत है? हाँ, आई फ्लू कहत है। हाँ, उहे आई फ्लू आटे। हाँ, उ बजरिया में ग रहे ना, एक मिलक भरन, उ ऐसे निगाह मिलाए रहन। बैठ के निगाह मिलावत रहती, होबे करे। अरे मनसेधू रहन, मेहरारू ना रहन, तो सबके तुहे शंका रहत है। तो शंका के बीमारी तो सबके जाए न कबो। चल अच्छा, जा बनवा खा। जा खाइए, यही बनवा खा। हाँ जा, चलते ही हम टीवी देखे। चल रे। ये ऑप्शन में नहीं चलते, जल बैठे धरा, बेकार करे हम जात है, गरमाता है, मैं क्या अटैक मारे। जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइले सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। कैसे है भाई, आज गौनई गावत है? का करी भैया, अकेले यही। आज बड़ा मगन है। घरा क्यों नहीं है का तो? नहीं। कहाँ गए सब? सब कहूँ गा है खेती बाड़ी करे। मतलब आज तू घरे आ तो गौनई चालू है, हैं? और ये अच्छा। पहले ही बताओ, ये ताहे अखिए कैसे इतनी लाल है यार? यार, ये तो हम सोचत है यार, कैसे लाल है यार। जेहिन देखे से उहे कहत है, तो आँखिए लाल कैसे है यार? ओए मेहररुओ हमार कहत रही लाल है, कान के आँखिए तो है। हमका लागत है कहूँ नहीं कौनो लाइन मार के आए है, तबे आए। यार, लाइन मारत तो एकदम सुलुक जाती मनई की। तो का जानत? वो लाइन नहीं। हाँ। अरे, जैसे देखा, लड़की लड़का का लाइन मारा जात है, फंसावत ही, उ लाइन हम कहत है। जाल बिछावत है। हाँ, जाल नहीं। तो जाल बिछाइए तो मछरी फंसे। जाल नहीं बिछावे के है। हाँ। जैसे लड़की लड़का मोहब्बत में आवत है। मोहब्बत करत हिन। यार, समझ नहीं पाए तोहार बात। तैं फिर से बतावा। मैं कहा कि मतलब, हाँ। जैसे अब तू हियाँ बैठा है हमें लगे, हाँ। हुआँ एक लड़की बैठी है, हाँ, मान ले। दोनों से हमका लगता है नजर मिलत रही, वह आँख लाल कहाँ बैठी है लड़की हुआँ? अरे मान ले, हम बात बतावत ही। अच्छा, अच्छा, बात बतावत है, हाँ। मान ले बैठी है, हाँ। वो नजर से नजर मिलावत हो बे, हाँ। वह हमका लगता लाल भया है तो है। अच्छा, बजरिए में यार काल घर है ना, एक ही रहन मनई। नजर से नजर में लड़की तो नहीं रही, अब तू समझ लेवे भले गलत, लेकिन लड़की नहीं मनई रहन, ओकर ऐसे आँखी लाल भरे ही। काहे से कि हम तोहका कल देखे है। हाँ। हाँ, तू लाइन मारत रहा, हमसे एक मनई बतावत रहन कि वो जौन है ना, पक्का छिनरा है, सबसे बड़ा छिनरा गाँव भरे का है वो। तोहका गलत बता दे रास्ता। वो रास्ता गलत ना बताए, सु सही बताए, हम फिर आए देखे पीछे। अरे यार, तोहका गलत रास्ता बताए दे। तो तू समझी नहीं पाया हमका। तबे अँखिए लाल है, नहीं तो आँख लाल होबे न करत, हमार कैसे ना लाल है? हाँ यार, शुद्ध होई है। वही फ्लू बीमारी चली, हाँ, मेहरारू बताई, लेकिन शुद्ध ना आया है। हाँ। हाँ, भूल गए रहे यार, एकदम ध्यान से उतरी के। आई फ्लू बीमारी चली है। एमे एक ढकना आवत है, ऐसे लगावे के। हम कही लाइन मारत रहे तब अँखिए लाल होई। नहीं यार, बुड़बक्के हो का? एमे एक ढकना लगा ले, अब क्यों ना कहे? आई फ्लू ओका कहा थी। अच्छा। अब जा मोहनगंज में खिलाई लेब। ऐसे लगा लेब ढकना, ऐसे देखबे न करे केहू। जा भौजी के लगे, नहीं भौजी हैं गई हैं, बताए ही उनका, कहे कि लड़की के एक लाइन मारत रहे। का रहे यार, देखी नहीं। लेकिन वो कहीं का भा, हम कहे वो बजरिया में गए रहे, आई फ्लू एक मिले भरन हुए, भैया सब्जी वाला ऐसे लखत रहन, कहा आवा भैया आवा। अब वो सर, भैया हमें अखियों में होई गई बा। शंका करिन, लेकिन उनका बताए है कि मनई रहन, मेहरारू ना रहन। हाँ। अच्छा। त आजकल बैठा है यहाँ ऐसे? हाँ, का करी, अब काम धाम बंद चलता है। अरे तो यार, कैसे नून रोटी खात है? अब देख ले, अब ये घर दुआर है, अब हम कौने तरह गुजारा होता है। हाँ। कमाई धमाई बंद? सब बंद चलता है। जाबो जिनका नहीं आई फ्लू तोहरे होई जाए, हमें भवे है। हाँ, तई नजर ओमू घुमाए रहने, हमरे में लगबे तोहरे होई जाए। ठीक है। हाँ। न जा कहूँ। कुछ करत है नहीं? नाही, ऐसे बैठा ही देखत है, गाना गावत है, ओलरा ही अपन अकेले। यार, तो उ गाने गावत है तब ठीक है। यही गावत मगन रहबे, जे आए सुनत के, हाँ, गावत है यार, सब सुनिए तो गाना। आगे बढ़ के गावत रहबे। चला ठीक है, फिर हम चली। चला ठीक है। हाँ, चला। राम राम। राम राम। चली, हम पानी सानी पी ली, काफी देर से ओलरा ही। पैजनिया गिर गए नारी में, झुलनिया बसवारी में, सारी दहिया गिर गईले बालम के अकवारी में। के देखात ना बा, चली बम्बइया वाली भौजी से मिल गया ही। कौनो और देखाते नहीं है। जाए दे क्यों ना है, चली बम्बइया कौशिको आई ना, बम्बइया वाली भौजी से मिले आई। पैजनिया गिर गए नारी में, झुलनिया भौजी देखाती ना। ओ देवर जी, आवा, आवा। अरे भौजी, का हाल है? कैसे आज गाना वाना गावती है? अरे का करी, सैया के याद आवत रहा ना। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बैठा। नाही, बैठी रहा। बैठी रही? हाँ, बैठा। अरे नाही, निक ना लागे ना। हाँ। नाही, निक ना लागे, ये भी ना खड़ी हुई है। चला, हम बैठ जाते हैं। हाँ, बैठा, बैठा। हाँ। हाँ। बहुत दिन बाद काहे देखाना, कतो चला गए रहा का? अरे, सवेरवा से इतना काम है, का करी, 4-5 दिन सुबिया ये काम में से। अच्छा, तो आँख ये कुल लाल देखात है। हाँ? हाँ। लाल देखात है? हाँ, लाल तो देखात है। ये हमका लागत ओ दिन आ रहे हैं। हाँ। तो उहे या मैया नहीं, तोहरे तोहार भर हन आई फ्लू, उहे हमका दे देहु। नाही, देखी तो। आई फ्लू तो नहीं लागत ये है। हाँ। नाही। तोहार हथवा बड़ा नरम है। का कौनो लोहा थोड़ी ना बाटे। हाँ। नाही। देखा एकदम, ई तो नाजुक है एकदम यार, गुरी गुरिया। अरे तो का करे रहे का? हमार सबका करे रहा जैसे लोढ़ा। तू सब काम करत हा, तो सब करे रहे, हमार नरम बाटे। हाँ, तू सब घर में बैठी रहत हू, यही से नरम रहत है। औ का? अउ बतावा, कैसे है, भले है? हाँ, भले है। कुछ बनाऊ उनाऊ खाए क्या? नहीं, तो खा पी के बताओ, बने दी चाय पानी नहीं पीबे। हाँ। हाँ। चला ठीक है। पीबे पानी उनी? पानी वानी रहाई दे, हमका जल्दी से मिले आई, ढेर दिन होइ गए रहन। अच्छा। हाँ। चला ठीक है फिर। ई बम्बई में रहू ढेर गोराई गई अब की। हाँ, गोराई गई नीचे से। हाँ? हाँ, हाँ। बदल गए यहाँ। ई देखा का करत हैं। अब चलत ही। बताओ अरे मालिक रे। या देखा, उहे हम सोचत रही, इनके अँखिए काहे बिना लाल है। हम नहीं जानत रहे ई सब होत है। ये तो न इलो इलो करता है दोनों जने। जाते भौजी से अब इनका चपवाउब। का जानता है। हे भौजिया, हे। का हुआ? उनके अँखिए काहे बिना लाली है बताई? ए, काहे? भैया का आओ दिखाई आवा चली। कहाँ? आवा, आवा दिखाई आवा। ए, कहाँ भैया? हमरा ओठ लाली के स्वाद जदि लेबा, ए राजा 100 साल जियबा। गनवा नीक है? अउ का भौजी, बहुत नीक गनवा है। हाँ। बम्बई में सीखू का? नहीं, यहीं सीखे हैं। बम्बई में गाना नहीं सुनते केउ? हाँ, वहाँ अंग्रेजी गाना सुनत हैं। वहाँ अंग्रेजी सुनत हैं। अच्छा। चला छोड़ा जाए दे, ले तई कजरवा आँखी में लगाई दे तो। लावा द्या। हाँ, लावा। अखिया खोलबे? अरे खोले तही, अच्छा तही हथवा से पकड़ के, हाँ, हाँ। या देखा, या देख ले। बम्बैया वाली बहुत नाम सुने रही है, या बम्बैया वाली यहाँ बैठा है। का बाटे? का बा यहाँ होता है? कोई ना, तनी से चला, अरे मिले इनसे भौजी से। मिले हैं यार, बहुत निक यहाँ काजल मिले आए हैं इनसे। बम्बई से आई गए हैं ना? कुछ तो ना। एकदम मारे हैं। हाँ जी। लोग का तब बात घरे कहिया जात है, गौना में घूम ही आई तई, भौजी से मिली आई, ये भौजी बनी यहाँ। अरे कुछ ना, तो ये चूतिया बना दे हैं बेवकूफ। ई का बा होत रहना भाई, ऐसे का बा होत रहना? वो अखिया में तनी सु आई फ्लू बना, वो फुकावत रहे। लगावत रहे, काजल का काजल लगावत रहे, बताओ क्या बम्बई से आई फ्लू लेके आए बाटी। आए हैं बम्बई से, आए हैं, आँखी मिला के है, सबका पूरे गाँव भर में बताना बर्बाद कर देती हैं। अरे हाँ, एकदम। तोसी कहे है। तो मतलब ये का करता है? सही बताओ, या बताओ, कहत ना कि तोसी का कहे है? जौन का हमसे कहा? हाँ, चला, अच्छा, घरे चला। घरे का चली? तू चल, तोका हम बताई थे, चला पहले। चला। अब तोका हम बम्बई वाली लगे आवाज दे, चला। चला। या, अब रहा ही नहीं, अब हम जात ही नहीं है, रहे हम बम्बई भौजी के लगे जाए, चपकी चप्पा करा। वह चपकी चप्पा करन करत रहन बम्बई भौजी के लगे। घरे, हाँ? घरे हमें काजल लगवावे, ठीक हो गया। काजल लगो, काजल लगो, घरे मनई ना रहन, हम ना रहे। अरे तू एमू चली आ रहू, हम कह दे हम जात ही नहीं है रे। अरे ए बिट्टी का अम्मा, तई घूंघटो खोल ले हमू। ए बिट्टी का अम्मा या। हमसे बोला जिन कहते ही ना। कबे हे भौजी ते बिगड़ गए हैं। और जा इलो इलो करा। तोको मजा आवतिया है। अउ का ना मजा ना है, अकेले अकेले जाता, हमका बताया है, यहीं रहा, आए रहे पानी पिए। अच्छा, ये बताओ, कैसे समझाई? कैसे बताई अब? हाँ? का बात तू कहत हा कि जौन हमक लिया चला, तू बर्बाद है का बम्बई पहुँच लगा? नहीं, हाँ। हम इनका समझाओ तो का करे गया हूँ इलो इलो करे। वो या। वो सब का है कि बर्बाद करती है बम्बई से आए के। अब देखत तो है, का करबू? समझावा इनका, मारा कूटा इनका। मारा कूटा ना, हम जाते नैहरे आराम से रहा है, आजा सुत लगे ना। नहीं, का करे नैहरे जाबू, तू हमरे साथे चला। इनके साथे चली आए हैं, इनके साथे। का बे? का बा? तहु नहीं, ओमे का बोलत रहता? चला अच्छा, घरे बनो, बनो, घरे जिन जा। नैहरे अपना रहो। नहीं, न जाबू। हे बे, जाए दे उनका बम्बइया भौजी से लगे चले होए और का होए। चला ठीक है। चलबे कि ना? उनका अब बता, बताया लेकिन। हाँ, तो का अब लिया चलब, आए? हाँ। दगाबाजी न करब, आए? ठीक है। ठीक? हाँ, जा, अच्छा, चला, ठीक है, मंजूर होइ गया ना? हाँ। हाँ, जाए दे भौजी के बम्बइया वाली के, जाए दे। चलो, ठीक है। हाँ। चलाओ, चलो, हाँ। ठीक। यार, बम्बइया वाली भौजी के हमार मुँह न मोह काहे बार बार निकरता है? जब रोज ये होता है, तो यार, सही के है। जाए दे तो भौजी कहीं तो जाए दे। चलाओ, चलिए। हाँ, नहीं आवा यार, बैठा जाए आवा। जाए दे उनका। जात तो वही नहीं है रे। मान ला हम चली जाई, तो फिर हो जाइए वही के लगे। रहा हम जाबे न करब, यही इनका सुधारब, जाब ना नैहरे, इनका सुधारब यही रह के। कसो? हाँ? भौजी लौट गइन कैसे? पूछत ही का भवा? का भवा हो? इनका कह दे, सही से रहा, हुक लगे जिन जाए ना, हम नैहरे जाते ही ना, इनको जाइए। इनको चलो। सही से रहा, हम सही से रहबे। ठीक है। हाँ। और सही का से बे? रहा। अब कहत यहाँ कहूँ जाए जिन। कहाँ जाए थे यार? उ तो चला करे ऐसे यार, उ आँखी में दवाइये डबावे। कहत यहाँ सुधर जा अब। चला ठीक है, कह दे रहा है। अच्छा बनवा। ये जात नहीं खाना बनवा। चलाओ चलिए अब। हम आऊ तो हूँ। बनवे दे खाना भाई, खाए हुए। खाना बनवा। हाँ। चलिए हो भौजी के घर। हाँ, ये अब जिन चला। नहीं फिर पकड़ा जाए हुए, तो कूटा जाए हुए, बाल व्यक्ति बेलाना से मारा जाए हुए। नहीं, आओ चलिए। नहीं, हम ना जाब यार। चलो ठीक है। तोको जाए खुद जा, चला जा भाई। नहीं, तो तू ना जाबे तो हम अकेले ना जाए। देखे तो यहाँ घर है, ऐसे चला जा देखे चुप। लेकिन पता ना भौजी ओकर चिन्हे, हमका नहीं चिन्हे तो। नहीं, तोका आइडिया बताई, जा चुप्पे से कहा, "कू।" हाथ कहे, "जान जी हैं, हमारी ना आई।" तो कोई स्टाइल बताई, जा। चलो ठीक है, हम हाँ।